अरे मेरी कहानी बहता हुआ पानी, ऊपर से चढ़ी जवानी। अरे मेरी कहानी बहता हुआ पानी, ऊपर से चढ़ी जवानी, इंतजार करो रानी, आ रहा है तुम्हारा दिल जानी। देखे भाई, हमरे तो बहुत डर लगत बाटे। अगर ओकर घरे वाले जान गए ना, तो ओकर तो पूरा घर उजड़ जाए और तोहूँ जेल होइ जाए। जान ले। पागल सारे नहीं ते। हमार माल हउ, हमार। 2 से लेके 10 तक साथे पढ़े रहे। अच्छी तरीका से हम ओके जानत है, अच्छी तरीका से उ हम्मे जानत है। भले से ओकर बियाह होइ गया, लेकिन ओकरे दिल में आज भी हम ही है, यही जान ले। लेकिन भाई, हमरे तो बहुत डर लगत बाटे। केथा क डर बे? केथा क डर? खाली चला फर्स्ट क्लास जौन हो, देखब उहाँ तो और कुछ थोड़ी करे के बा भाई। जौन कुछ होइ गया तो होइ गया शादी के पहिले, अब ओकर शादी होइ गए, बस खाली देखा ही चलत है। देखब, दुई बात बोलब बतियब, एकरे बाद जौन हो निकल लेबै। चला, देवर चला। हाँ। चली भौजी। हाँ, हाँ, भौजी चला, भौजी चला। हम कब से छपटियात रहे, कब भौजी यही कर करा के करे। हाँ? तू कहाँ जाबा? तोहरे नैहरे चलत है। अच्छा, हमरे नैहरे? हाँ भौजी, भगवान कसम जान ले ना, तोहार नैहर इतना बढ़िया गाँव बने, जान ले हम खाली यही सोच सोच एकदम खुश रही तक भौजाई के नैहर उ गाँव बा, अगर न रहा हो तक हमार कमवा झिरखिरी न लागत। बैठा, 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 लेट करे कोनो मतलब ना, गाड़ी हम चलाई। हाँ, ठीक है। गाड़ी हम चलाई, ठन ठन। था देवर, हमरे नैहरे चला था तो। का भौजाई? हमरे नैहरे चला था, कुछ ज्यादा ही खुश होत हा। ऐसा ना भौजाई ने, भाई, तोहार नैहर सबसे हट गया। नैहर तो सबकर है, लेकिन तोहार नैहर जौन हो ना, ओकर बात कुछ और है। अब ये जान ले, तोहरे बियाहे गर है, तोहार बियाह भए 6 साल होइ गए, 6 साल बाद जौन है, अब हमार वही उत्तेजना बा, भौजाई के नैहरे जब कहीं तब चलब। आधी रात अगर तू कहबू हमरे नैहरे चले, हम तुरंत ही हम चलब। अच्छा, चल। हाँ, आवा, भगवान करे तोहार बाबू हमेशा बीमार होत रहे, हम चलत रही। बैठा, बैठा, बैठा। आ रहा हूँ मेरी जान। चली? हाँ, चला। चली भौजी? अब बात न तोहसे होई, सुना ए मोर करेजा, देले बाड़ू तू जवन जखमवा के ले जा हो। याद कर जहिया कुंवार रहलू। कैसन भैया, बड़ा गाना गावत है। हमार रहलू हो। भैया। का भौजाई? कैसन बड़ा गाना गावत है, नैहरे हम चलत है, गावत तू है। का बताई भौजाई, आज जान ला हमरे खुशी के ठिकाना नाई बा। बहुत खुश है, भगवान जाने सोचत है कब पहुँच लेई। हाँ, तो देखा रहो, बहुत न करे। ए, सारे लोग। ए रोशन, रोशना, ए रोशनी, रोशनी है रे। सारी एक दाईं सुनते ना, एक दाईं कही। का बाबू? का करत रहा घरा में? आ? मोबाइल चलावत रहे। अरे, तू जब से मोबाइल ले ले है ना, खाली मोबाइलिए बुटारू होइ गया है, पीला है उही में। अंगुरियाए रहबे, अंगुरियाए रहबे, रात दिन मालूम डेट अठुआ होइ गया है, मेहरारू तहार चपकाए है। ज्यादा जिन चलावे करने संथाई जाबे, जाने? कौनो वठ लाइन रह जाबे, सुखाए खो जाबे लकड़ी। कितना बिना बुलाया है? अरे पता लगाओ कहाँ बाटे बिटिया बे, कब निकली बा, कहाँ पहुँची, कहाँ नाई। लगाए रहे फोन, का थिन आवत ही रस्तवा में बाई। कब लगाए रहे? कब्बे लगाए रहे। आवत बा? हाँ। एक त हम्मे अगर पता रहा होत न, इतनी नारद, इतनी छहर बादिन पतोह हम्मे मिली, त हम सरवा बियाहन करे रहा होई। जब देखा तब हर महीना टांग उठाए पहुँच जइहैं नैहरे, उठाए लइहैं झोला बस्ता, निकल जइहैं। पता न का इंगरासन धरे हैं उहाँ नैहरे में, पावत हैं मजा, पहुँची हैं हर महीना। ऊ त ठीक बेटउआ उ सार उही की नाई बाटे। ऊ त जाबे करे, साथे साथे ओनहू चला जइहैं सार। मेहरी के पीछे मेहर बसुआ सारे। हमेशा लगा रहिहैं कतौ अट्टल बिसल न होई पावे, उन्हें से एक रोज चाहे। ए, तो मंटुआ के फोन लगाउ ते। ठीक बा, लगावत है। अवजिया तेज करे है। हाँ। हेलो। हाँ बाबू। हाँ, कहिया आवत है? कहाँ कहिया आवत है? अरे, घर भुलाई गया का? ए राजू, गजब बा तू, अबे यहाँ पहुँचे देरी नाई ससुरारी, तब से गाड़ी में बाँस डाल दिया, कहिया आवत है, कहिया आवत है। पहुँचे देरी नाई? अरे सारे, तैके गए एक हफ्ता होइ गए, कुछ ख्याल बा? एक हफ्ता बीत गया, सारा पता ही नहीं चला। अरे, तोहई का पता लागे, ससुर मेहरारू के पीछे तू एकदम दीवाना होइ गए है, पगलाई गए है। चला तब ठीक बा, एक आध हफ्ता और रुक लेते तब आवत है। अरे, एक आध हफ्ता रुकै जरूरत नाई बा उहाँ, आवा जल्दी यहाँ। ए राजू, का आफत मचाए है? तनके रहै दे, घूमै टहरै दे, जीवान वान होय। का मिलत है उहाँ तुहैं? का पावत है? ए, का पावत है? घरों बैठा रहे, दिनों बैठा है, और का पावत है? ना कुछ चाटे पावत है, तब रुका है ना उहाँ। का बकवास बोलत है, झूठ है। एक काम करे, ओके छोड़ दे, तोहईं चला आवा। अरे, ओके कैसे छोड़ देबे? ओके छोड़ के हम घरे आई, हमार जीव लागे, घर काटे जाऊ रे। अच्छा, ओके छोड़ के ना आई पइबे तू? नाही, आइब हम लिया के साथे। हाँ, तो ठीक बा, रह ले 2-4 साल, तब जौन हौ फिर लिया के आया साथे। का झूठन टिनटिनियात है? अरे मेहर बसुआ सारे। आ जाए तो आफत मचाए देते एकदम। आवत है, बताई तोहई हम। नाही, अबे नहीं, एक आध हफ्ता बाद आई। अरे, तो हम लतियाई देबे तोहई हम, जनता ना आए, हम हथवा गोड़वा कुल तोड़ देब। तू झूठे राजू सनकत रहत है। का रे सारे, ससुरारी में इतना दिन केउ रुकत रे? आज इतना दिन ते रुकत है, केउ रुका बा? लेकिन तहूँ जवान रहा ससुरारी खूब जात, तू का ना जात रहा का ससुरारी? घोड़ा सारे, हम कब्भऊ नाई गए रहे। हाँ, बिना बियाह के हम पैदा होइ गए, बतियावत है। एक बात बतावा, तू अइबे कि नाई? नहीं, अबे नहीं आइब हम। आइ ना अइबे? नहीं। ठीक बा, ठीक बा, तोहार मन जब करे तब तू आवा। हाँ, जब मन करे तब आए। हाँ, तो आवा तब बतावत है। हले काट रे। सारे जाए जाए बस गए हैं सारे, शर्म नाई लागत राजू, ससुरारी में जाए देख, 2-2 महीना रुकत हैं सारे। तब जाइए अब हम। कहाँ जाबे? कहो, तोहरे बैठा रहबा मोबाइल लेके, जौन हो रातों दिन पिला रहबा वही में। मौका पर वो निकल लेबा बाहरे, मंदिरिया पे जाके मोबाइलिया चलावत है तू। बड़ा फतील रास्ता बाटे ई तो। का भौजाई? का भैया? अब क्या चली? बस ये मड़ैया से घूम ला। अच्छा, ये मड़ैया? हाँ, इधरे से घूम ला। यहीं रोक दे, यहीं। अच्छा, एक बात बा, बहुत परिवर्तन होइ हो। जब बियाहे का आए रहे ना, इतना घरो ना रहन, खाली मड़ैये रही है। चलाओ। बाबू, पा लागी। जिया नीक रहा। पा लागी बहिनी। खुश रहा, खुश रहा भैया। पा लागी। मस्त रहा। ठीक ठीक से आउ गए है। हाँ बाबू। बैठा, बैठा, बैठा। ई के हौ? बाबू, ई ना हमरे गौवा क हन, देवर लागे। देवर लागे थे इनकर देवर, घर के बगलिए के। अच्छा, पड़ोसी है? हाँ, हाँ, पड़ोसी। तो तबियत पानी ठीक बा? तबियत पानी ठीक बा हो, कुल चीज ठीक बा। ये हथवा गोड़वा में जौन हो पीरा रहत हल्का फुल्का, बस। अच्छा, अच्छा, अच्छा। बाकी टनाटन। देखा बाबू, अइसन हौ ना, बुढ़ाई अवस्था में 75 रोग पकड़ा सरवा। अरे पूछा जी। एक छोड़े तेके पकड़ ले, एक छोड़े तेके पकड़ ले। कतौ सरवा हाथ गोड़ पिराए, तो कतौ कपार पिराए लागे, कतौ का पिराए, तो कतौ का पिराए। अरे बुढ़ाई में बीमारी सवत समान एकदम। अरे पछियाए रहत हरामजादी। लेकिन यही जान ला कि महीने में 3-4 दिन ये बीमार होइ जावा करा। देखा सार अंगुरियावत। अरे का देखत है? करियऊ सरऊ, पानी दाना न लियाइबा का? जो पानी लियाओ सारे। अरे बाबू, हमें का पता कहाँ का रखा है? अरे, तोहे नाहीं कहत है भैया, होवा ओके कहत है, बदलवा के। ये नहीं कहत है, नहीं अपने, हट। ज्यादा परेशान जिन हो, हम जाना। हे देवर, बाबूजी, पानी। अरे भौजाई बैठा, तू पानी दाना। ए, भैया। ए बाबू, ए बाबूजी, बीमार होइ जावा करा जौन, यही बहाने हमहू चला, इन्हें लिया चलावा करब देखइ बदे। ई का कहा था भैया? अरे वैसे मजाक करत है भौजाई, मजाक, मजाक करत है। अब बीमार जौन हुए काहे हुए ही, ए देखा, दूध लगाई ले, 1 लीटर दूध लगाई ले, वही जौन हुए 1 लीटर संझा के, 1 लीटर सुबेरे, दोनों टाइम दूध पिए और चाप के खा सारे के। बकरिया वाला डॉक्टर कह रहन पीत है, बकरी वाला पीत, भैंस यहाँ केहू गाँव भैजे ना है। बकरी वाला पिए थे? हैं सारे कौनो दूध है ना देते। लेकिन एक बात जान लो बाबूजी, बकरी वाला दूध कमजोर ना हो केहू से। भैंसी से ज्यादा ताकत तो मन बा, अगर तार प्लेटलेट कम होइ जाए ना, हुम काम करे। अब वह कहत रहे डॉक्टर, तब वह पीत है। हाँ, ठीक बा, ठीक बा, चाप के पिए रहा, तब जो ना वे कर। अब गाँव में जे भैंस रखे बा, वो आधा पानी, आधा दूध देत, कौनो मतलब ही ना निकलत। अच्छा भौजाई, का देवर? का तई जौन है, तई जाई तहार गाँव घूमे आई। कहाँ गाँव जाबे? बे, कहाँ गाँव जाबा? गाँव घूमे ला है गई ना। हाँ, ऐसा ना हो बाबूजी ने बियाहे कारे काफी दिन हो बियाह भए, तई जौन हो जाई, हाँ, नदी उदी घुमाई, देखे आई जौन हो गए करे ना। हाँ, हाँ, हाँ। ए देवर, रुका, कुछ बनाए देते, नाश्ता पानी कैला, हम चलब घुमाए। हाँ, अरे, ए भौजाई, तू जाओ, काम गड़बड़ा ये है। ऐसा ना भौजाई, हाँ? तो जवन मन का बनावा ना, तब तक हम घूम टहर के आवत है, ये का परेशान होबू, हमने लवंडा लफाड़ी है, इन्हें। हाँ, घूम के आवत है, जाना बाबूजी, आवत है घूम के। पनिया पी ले होटल गए होटल। हाँ, रुका, हम पानी लेके केतना, आवत है। ए, ना, ए भौजाई, बैठे। केतना दूर बटबै की है? हैं, चले सरवा जौन हो 20 मिनट में पहुँच गए। केतना दूर बा, केतना पियास लगी है। आवत है तनी गउँवा घूम के, ओकर बाद तब पानी उनी पिए थे। देखा वही तीन पहाड़िया पे के पेड़ के नीचे कुकुरिया बियान बा, ओ किन दिन जाए। बगलिया गया बहुत तेज काटा, सोचा हमरे बच्चा के ले आवत। इहो बात बा। अरे ढाई लहर बसंत बहू पीछे से नोच लहर पूरा चुटराए। वो तो हल्ला भाई हटा, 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 छोड़े, नहीं खाए नहीं हो तो नहीं। इतनी जाबिर बा। बहुत दलिद्र कुटिया है वो। हे देवर, तब रहे दा, हम लिया के चलबै ना, तब घूम लिया। बचा जइहें बोले न खाली ए बाबू, देखे। दुकनिया बंद करा, बिस्कुटवा ना मिला। दुकान बंद बा? हाँ। लंगड़ा लंगड़ी बिजी होए साहब। वही परेशान होए। याद रहा जब ये सब पानी दाना न पीहे और जा इनके से साथे चला घुमाए दे और देखा जहाँ कुकुरिया बाटे, ओ किंजल लिया ना, ए बाबूजी, रह दे, हमने कुकुरिया से लम्बे लम्बे चला जा, टेंशन ना है, का करे, ये जही करे ना रे। अरे नहीं लिया दे, चिन्हत कुकुरिया कौन बा, तू सब देखे ना है। हाँ। हाँ, चल, अच्छा, घूम के आते हो जाए ना। हाँ, ठीक बा। थोड़ा जल्दी ही आवत हाँ, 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 ठीक, ठीक है, जा, जा। चला। ए, चला, अच्छा है, चला। का थई? का थई, कहाँ घूमत जाबा हो? हमरे गउँवा में एक बहुत बड़ी मंदिर हउआ, उहाँ का घुमा देई। हाँ, मंदिर चल जी का? मंदिरे चले बदे आए हैं। ऐसा ना, तोहरे जौन हो मंदिरवा पर ना गए है, हम सदिया मारे तबई गए रहे। अच्छा। हाँ, मंदिरवा पर जौन हो गए रहे। अच्छा, का थई? आज उस 3 साल पहिले, हमरे गउँवा के बगलिया जौन घुरहूपुर बने, वही में एक बारात गए रहे, तोहरे गउँवा से। 3 साल पहिले? हाँ। हमरे गाँव से बारात तोहरे गाँव में? हाँ, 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 हाँ। 3 साल पहिले, 3 साल पहिले, अरे, हाँ, बियाह में ऑर्केस्ट्रा का रहा। ऑर्केस्ट्रा का रहा? हाँ, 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 हाँ। याद त ना आवत बा, लेकिन हाँ, एक बात ह, 3 साल पहिले हमरे गाँव दू शादी भय हुए, दूनो में ऑर्केस्ट्रा का रहा। कहा थे तोहार कुछ लगत हिन का जौन सदिया भय? नहीं, जैसे कहो ना कि भाई, गाँव के बगले गाँव, त लड़किया घर थोड़ा आना जाना रहा, तब ये जौन पूछत है। छोड़ा जाए, आजकल के जुग जमाना बहुत खराब है, का करे केहू घरे झूठे जाबा। चला चली तोहे गाँव पूरा घुमाए दे। अरे नहीं यार, जैसे मतलब जब आए है भाई यहीं, तो अगर चला चला थोड़ा मिले जुले चले, तो हाल समाचार दे दे भाई हम। ठीक बा, चला तोहे पुछा देते जेकरे घरे शादी भय रही। हाँ, हाँ। कि इनके गाँव के हुए। हाँ, हाँ, चला। हाँ। चला। कहो भैया। का हो? लड़किया के नमवा तू जानत है का हो? हाँ, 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 लड़किया के नमवा जाने तो भाई, एकदम जाने है। लड़किया के नाम पम्मी है। अच्छा, अच्छा, पम्मी। हाँ, लड़किया के नाम पम्मी है। त लड़किया के जौन मतलब सदिया भा हुआ, ओकरे आदमी के या फिर ओकरे बाऊ वाऊ नाम बताओ, तुरंत ओकरे घरे पहुँचाई देई। अरे यार, हम केहू का नाम ना जानित, खाली लड़की के नाम जानित है बस। मतलब केहू के नाम ना जानता है? हाँ, खाली लड़की के नाम जानित है, लड़की हमरे। अच्छा, बुरा न माना त एक बात पूछ लेई। पूछा। लड़किया से तोहार कौनो चक्कर त ना चलत रहा? देखा, तू पूछता ही है भाई, रिश्तेदार है, तो चक्कर ही चलत रहा। अच्छा। हमने क्लासमेट रहे, एक साथे हम पढ़त रहे हैं, बहुत तगड़ा प्यार करत रहे, बिना हमरे उ ना रहि पावत रहे, बिना ओकरे हम ना रहि पावत रहे। तो संजोग अइसन बना कि ओकर एक बार बियाह होइ गया और मजबूरन हमें जाए के पड़ा सरवा विदेश। 3 साल बाद आए हैं। अब यार बियाह होइ के जौन अब गए, नंबर वंबर ओकर नाई बाटे कि फोन फान बतियाई कैसे का। तो पता पाए भौजाई जात है, ई चीज हमें पहिले पता रहा कि वही गाँव में बियाह होत है। उतने से खाली हम संतुष्ट है, चला भाई बियाह शादी होइ के, लेकिन कम से कम कभी आए जाए पे मुलाकात तो होइ जाए। तोहार शादी उदी भा कब, ऐसे ही बा? नहीं यार, रड़ुआ आई है भाई की। अबे रड़ुआ बा? तब का? तब तू एकदम टेंशन 1% जिन ला, जानत काहे के? अब हमरे गाँव चाहे जौने कोने में रहे ना, एकदम तोहरे माले से मिलवाए देबे। और जानत है, अक्सर पूरा गाँव के भौजाई हमार लगबई करत हैं। हाँ, बहुत सही भाई, तोहार सब भौजाई लागत है। भौजी, भौजी कहिके घुस जाए। तब चला। चला। यार चलिए। यार आवा यार। अरे का रोशन, कहाँ जात है? अरे यार, ये रिश्तेदार आ रहे हैं, तनी कहन चला गाँव घुमा देत, गाँव घुमावत है। कहो यार रोशन, हम सुने ना गउँवा में कुकुरिया फिर केहू काट लेते। हाँ यार, सबेरवा बाबू बतावत रहन ना, केहू के धरे सही पिछड़वा और उचार ले। ई जान ला बैठे में बड़ी दिक्कत होत है उन्हें। हमहू जात रहे जाने, हमें इतनी तेज पहाटे से ने कि हम अपने भाग के गए अपनी बड़की बाबू घरे महल दरवाजा बंद कर लिए फट से। अरे सही करा भाई साहब। साफा ही बच गया भाई तब तो। और का? अरे तोहरा गांड सांड चबाई होते तो हम बैठ पाते। हाँ, चलत है जाना। अच्छा सूरज जी, कहा थई? हाँ। 3 साल पहले घुरहूपुर में अपने गांव से केहू के शादी भरई का? हम भाई यहाँ 3 साल हम रहबे नाहीं करे, 3 साल हम अपने ननियौरे रहे, हमें का पता है यहाँ केकरे का भे का नाहीं भे। अच्छा चल, जो कौनो बात नहीं, चला भाई। ए, का थई, कुकुरिया कौने कलर के हौ? अरे चितकबरी है हुए। ध्यान दे रहे रे, नहीं माल चक्कर में गांड नचाई जाए। अरे का हो, कहा थी तोहार बियाहवा घुरहूपुर में भरा का? नहीं यार, वहाँ हमार कहाँ बियाह भरा? तब तोहार कहाँ बारात गई भाई साहब? हमार बारात तो भिखारीपुर गए रही। भिखारीपुर? हाँ, काहे के? कुछ ना, वैसे पूछत रहे। चला हो तब बाबा। तब भाई? एक जने किहाँ तब एकदम फाइनल होइ गए, लेकिन अब जेकरे किहाँ चलत है ना, मान लो नहीं होइ सकत हन, काहे से कि दुइये जने के शादी वहाँ भर है और दुइये जने के गाँव में ऑर्केस्ट्रा गए रहा। हाँ, तब यही गाँव में जब वही साल दुइये जने के बारात, एक जने के होइ गए, तो पक्का तब वही होबे के रही। लेकिन भाई साहब जानत है, ओकर बाप ने एकदम जान ले, एकदम जैसे कटहा कुकुर, पागल कुकुर, एकदम बतियात रहबन जैसे अपना काट ली। बाप मतलब जौन हो, तो ओसे हमने से का मतलब यार, हम अपन माल देखे चलते हैं, बाप से सारे से का जौन है वही। बचा के रहे भाई साहब, चला। चला यार। देखा, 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 कितना बढ़िया बोल, देखा, देखा, कितना मस्त बोली है। ऐसा लागत ने एकदम सुरीली आवाज रही है, देखा, चुई, चुई, देखा, कितना मजा आए सुने में। जयराम कक्का। जयराम, जयराम, ला मरवा, जयराम। अरे, घूमत उमत ना है गाँव में, लगत है डेराइ गया का कुकुर बियान ते? ऐसे ना बच्ची ने, हम बाहरे घूमबे न करब जाने। एक ही कुकुर तीन चार बच्चा देहे बाटे, बच्चा देहे के बाद इतनी पगला, इतना पगला जौने, चाहे देखे देखत ना, आय, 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 कह के उचारत गड़ियो कर। हाँ, आज गाँव में जने उचारे से। ई ना तो घुमाटा नाहीं कतऊ, जाने। और बतावा हाल समाचार, बड़ा दिन बाद मिले है ने। हाँ, समाचार ठीक नाहीं बा, कल ही मिले तैसे हम। छुट्टी बना देगा। हाँ। और ये सब कौन है इनने? अरे, ऐसे हमारे रिश्तेदार हैं। अच्छा, रिश्तेदार हैं, हाँ, रिश्तेदार। जहाँ हमार बहनिया ना करी हुए। हाँ, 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 हाँ। हाँ, वहीं से आहन लिया के। समझ गए, समझ गए। मतलब, का करे आए हन? कुछ पेड़ वेड़ आ रहे हैं का यहाँ? नाही, वह बहनी के लिया के आ रहे हैं घरे। अच्छा, बहनी के लिया घरे आ रहे हैं। अच्छा, मतलब, हाँ, ठीक, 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 ठीक। लेकिन नमस्कार काका जी। तू हमसे काहे नमस्कार करी? अरे, जान पहचान बना ला ना, दोस्त बना ल दोस्त। नमस्कार, नमस्कार, लेकिन इतना काफी हो, नमस्कार नहीं। अच्छा, और तबीयत पानी ठीक ठाक बा? तबीयत लगा ठीक खराब रहे, चला दवाई से, दवाई ले लेबै। अगर पानी पिए के मन रहे, तो हम नली से पानी चला के पी लेबै। तबीयत पानी पूछे के रहते हैं मैं, जाने? अब तक हम जान रहे, तब ना जानते, काहे के हाल चाल? बोल। हम एक जानते, ई हाल चाल ठीक रहे। समझ गए तू कौने कटघरी का, ई पटरी पर हम आई बे। हाँ। और काका, त मतलब जौन एक कुकुरिया पगलान बाटे, जौन तोहे त नाहीं दौड़ा उड़ाए रही? हमें दौड़ा पड़े ना, मार भगरी कर दे। हाँ, लेकिन एक बात जान ले, तोहे दौड़ाउ न पाए। तू हमें पकावा का करे है? तू हमें जाना था, तोहे जानत है। नहीं, नहीं, पकावत ना है। जैसे कहा था ना, अब तू पहलवान आदमी, बलवान आदमी, तुम्हें देखे के बाद ना पूँछ हिलाई भाग जाई डराई के। हाँ। तू बलवान आदमी है। हाँ, बलवान आदमी है। हम बलवान आदमी। हाँ, अब तुम्हें देखे के बाद ना सोचे कौनो लकड़बग्घा, लकड़बग्घा तुरंते भाग जाए। हाँ, लकड़बग्घा तुरंत भाग जाए, तो हाँ। भागो सारे से। हाँ, हाँ। देखे, कब्जे में ले ले। नहीं, ऐसा ना हमें कब्जे में केउ ना ले सके। हम पेटी बाकस कब्जा ना कि लगा ठक ठक ठोंक दे। हम बहुत हरामी इंसान है, जाने बच्ची। हाँ, सोचा था दूसरे गाँव से हमें अथवा ले लेबे। हाँ, लेकिन न लेबे, हाँ, जाने। अच्छा, लेकिन का थे? तूने कौने देश से है, कौनो बिल्ली में से बताओ, कौने, हाँ, कौनो गोला में से तूने बताओ, जल्दी बताओ। हाँ, यही गोला से, पृथ्वी वाले गोला से। है ना? यहाँ से ना लागत हमें तूने, हमें लागत जैसे एलियन लागत है क्या? हाँ, एलियन ऐसे लागत है ना, ऊपर से देख के निकल के चली और तूने ऊपर से नीचे आई है, यानी वह लागत है। अच्छा, कहा थे काका जी, कै लड़कियाँ हैं तोहरे? बियाह करेबे का? हाँ, बियाह न कराए, वैसे भाई पूछत है। नहीं, नहीं, भाई बियाह करा, बताई हम एक हाँ, हाँ, करा दे, बियाह करा दे। कै लड़कियाँ हैं? हाँ, हमरे तीन लड़कियाँ हैं। अच्छा, तीन लड़कियाँ हैं, तो तीनों के बियाह नहीं भा है? हाँ, नहीं, एक मिला बियाह हो चुका है। हाँ, अब दो मिला बाकी है। अच्छा, दो मिला बाकी है। बियाह कौन जगह भा है? बियाहवा? हाँ। अच्छा, घुरहू पुरो नहीं भाव का? पाकिस्तान में घुरहू पुरो, घुरहू पुरो, घुरहू पुरो नाम हमने सुने के बाद में हमरे ने, हमार खून ने बहुत तेज दौड़े लगा, जाने, घुरहू पुरो नाम से हमें सख्त नफरत बा। कहो अक्का, सख्त नफरत। तोहरे बड़का बेटउआ के सदिया घुरउआपुर में भरही ने। भाग, भाग, सारे, कनी का घुरउपुर, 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 सारे, घुरउपुर नाम जिन ले मार, जाने, घुरउपुर नाम जिन ले। और ई बताओ, तूने काहे घुरउपुर बहुत ज्यादा पूछा था तूने? बताओ। तूने केतना तो पूछा था? हमें लागत ने बियाहे में गए रहन, दही गुड़ के में फर्स्ट क्लास दोनों सीरियस नहवावा गए रहन पकड़ के, समधी समधी करके बोल, काहे पूछा तूने? ऑर्केस्ट्रा ग्राहक ना तोहरे बेटवा के बियाहे में। ऑर्केस्ट्रा करा रे, आधे रास्ते में भगा दे रखे ऑर्केस्ट्रा वाले के। कई पड़ाका मारे भाग उतरे गाड़ी साड़ी लेके अपन। वहाँ जाके खाली ढोंड़ी दिखाए के कमरिया जरा लचके रे, उके देखे। हाँ। का बात है, घरा हमरे को देखा दे, नहीं, घर नहीं, अच्छा नहीं, का हमार? हाँ, घर बहुत अच्छा, बहुत अच्छा। हाँ। मॉडलिंग ऐसा लागत ना, बढ़िया कौनो इंजीनियर से घर बनवावा बाटे। और जाला इतना बढ़िया घर बने, इतना बढ़िया। ओ! कौनो अथुआ का, बाजो जाओ का? अरे बाजा ना, चिल्ला के चेक करते, जैसे कितने ने घर बनवावत है ना, बोली तो आवाजिया लड़त है, बूम, बूम, हमरा बूम। ना लड़त, हमरा इतना बड़ा बड़ा। ओ! ओ! नाहीं लड़त है। जाओ ना, अगर काट तो बताइए हमें। हाँ, नाहीं लड़त है, ऐसे ना बे। हम यहाँ कोनो बेगाना आदमी बैठे हो ना, घर दुआरे अपने, का पता लग तूने से बातचीत करे, मतलब तूने बेगाना आदमी है, अरे यार, तूने चिन्ह चंद ना आई, अब हमें गोली सोली मार चला जब आराम से, इन्हें तूने उठा चला, उठा, ए, मत जा। का है? मेहमान है हमार मेहमान, मतलब तोहार मेहमान। नहीं, हमार मेहमान कैसे? पागल सारे, हमार मेहमान का? तोर मेहमान, तोर मेहमान। हम जबरी मेहमान ना बनाए केहू के, जाने? ना दोस्त केहू के बनाई। अच्छा। अब आए के मतलब इन्हें दोस्त खुद बना ली, एकरे बाद हमें गोली मार चला जा आराम से और हमार जे टक देनी। अरे यार, हमने अथुआ है क्या? ये गोली मार तो चला जा भाई, आतंकवादी थोड़ी है। चला, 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 उठा, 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 उठा। अच्छा, सुना, हमार के बात सुना। देखा, तू बुजुर्ग आदमी है। हाँ। अब मान ला जौन हो भाई, अगर केहू गाँव में आवत है, केहू के रिश्तेदार होइ गया, अगर आवत है त उ तोहरो रिश्तेदार भएन ना भाई, ही गाँव में तो हूँ है। कैसे हमार रिश्तेदार भएन? हमार रिश्तेदार ना है, हमार सारे ने दुश्मन रहत हैं। जाने, अब तूने हमार रिश्तेदार ना, तूने चला निकला, चला। अरे हाँ, बताइए। थोड़ा सा इनको खिलाइए। अरे हमार के रे, दा बच्चा आवा। अरे हमार पोती, अरे हमार पोती, टिंटला तो टिंटला, टिंटला तो टिंटला। ये देखा दूध से आ रहा है कि यार, देख ला, बिना रिश्तेदारी रिश्तेदार बनावत ना हमने तो हमें। हाँ। ठाकल के दी। बाबूजी। हाँ, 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 बताइए। तब खिला लीजिए। हाँ, ठीक, ठीक, हम खिलावत ही, जा। आपने पोती के हम खिलावत ही, जा। बाबूजी, कुछ काम था तो बोल दीजिए ना। हाँ, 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 ठीक, अगर कौनो काम नहीं बोल दे, हाँ। पोतिया, पोती। का रे? का देखा था? घर में चल, घर में चल, घर में चल, घर में चल। सारे कनी कहाँ स्कूल में पढ़ता, सारे रिश्तेदार आ गए, दूठे हरामी सारे रिश्तेदार। अरे हमार पोती, तो हम लिया कुट्टू ची कुट्टू खाऊ। हट, हट। सोना ना देते काहे के गाल छुए थे कर? तूने जाने पहचाने काहे खिलाओ जाई? हनी तो हनल का? बुल्ली। तोहार पोतिया मजक मोटान रहे, दुबरान जात हौ। हाँ? दुबरान जात हौ। हाँ, दुबरा में तो दवाई दे, बहुत मोट। ई का है? ई का रहा? अच्छा, का था ई? ई लड़कवा जौन हमके मतलब हमार पोती है। अच्छा, तार पोती? हाँ। अच्छा, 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 जौन आ रही ना, उन्हीं बिटिया? हाँ, हाँ, नहीं बिटिया है। निक हो ना? एक लड़का है। निक हो ना? हाँ, तो अरे हमार तो लिया चलब गाड़ी दे कुट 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 कुट, जैसे हो इतना बड़ा गुड्डा ना, वो जब खरीद लेके टक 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 जब बजावा तो चालू के ड्र गिर गिर आए दे टक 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 लगी बजावे। हाँ, भौजी। हाँ। हाँ, तनी गउँवा घूमत है भाई, आवत है तब चलिए। का बात करत हऊ? अरे बप्पा रे बप्पा। ना, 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 जब हमने और जाबे नहीं करब, सीधे चला आई बगलिया की। हाँ। हाँ, का हो भाई साहब? अरे भाई, हवा कुकुरिया जने यही पकड़ लेबा, पकड़ के जौन लटकी बने और चार चार पाँच पाँच जने छोड़ावत है, छोड़ता ही नहीं बा। एकदम पकड़ के लड़की ऐसे, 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 ऐसे करत है एकदम। भगवान पूरा वहाँ गाँव ऐसे रे, एकदम ऐसे काम कर, फोन लगाई मने, फोन लगाई के देखे गोजले को मुड़ा वाले पकड़ छोड़ दे ऊ। ना छोड़त है, बोल लगान 10-10 जने पकड़ पकड़ टंगिया खींचत है, ना छोड़ता ही नहीं बा। पकड़ धई लड़की बाटे। ऊपर जाए ओकर। हाँ, का जात ए, पतोहिया, पतोहिया रे। ए, या, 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 पकड़ पोती, पकड़ पोती, पकड़। तू जा, तनकी बात जा, तब खेला, मम्मी कोरा में है। जा, हम मजा लेके आवत, जा, जा, जा। ए, पतोहिया, हाँ, बेटी, हाँ, पकड़, पकड़, बिट्टी के ले जा घरे में, बढ़िया से एके रखे रो। करी कौन गंगवा में गाँव में कुकुर पकड़ा धइल है बाटे, धइल नोचत है। तू मजा लेके आवती ना, चल, चल, घर में, घर में, घर में, घर में, घर में, हाँ। हमहूँ जाती भाई घूमे। ए, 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 तो ना चला, तो ना चला, हाँ, हाँ, जा, घर में, घर में, जा, चला, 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 भाई, चला। पता नहीं का, पता नहीं। सही में? अरे दाई, सारे जो है कुछ ना हवा तई। तबे कही इतना। कहो ए, तुसे न चलबा का? अरे नाही राजू, खाली बुढ़ऊ भगावे के नाते ही बुद्धि लगाए हम। अच्छा। बहुत दिमागदार है राजू के। पम्मी, ए पम्मी। तो, जाना बच्चा। अरे तुम, एक काम करो, चलो अंदर, अंदर चलो। अगर बाबूजी देख लेंगे ना तो बिगड़ने लगेंगे। चलो आओ, जल्दी आओ। आओ, आओ। और बताओ। हमार तो एकदम बढ़िया, तू आपन बतावा। मेरा भी बस कट रहा है। अच्छा, एक बात बताओ, शादी वादी किए कि नहीं? शादी कहाँ करे? तू कइलू तो एकर मतलब हमहू कइले। अबे हम रंडुए है। हाँ, तो कर लेना चाहिए था ना। कहाँ से कइले? तोरे जैसन कौनो लड़की ही नहीं मिलत है। हाँ, तो मेरे जैसे क्या, मुझसे अच्छी मिलेगी, खोजो तो। तोसे अच्छी कौनो लड़की ना है। हमरे दिल में बस खाली तोहई हो। अच्छा, कुल छोड़ा, और बतावा, मतलब, तोहार भतार जौन हो, तोहई मानत जानत बा ने? क्या मानता बनता है, बस वही सब। और क्या? अगर इतना मानते तो थोड़े ना वो बाहर कमाने जाते। अब बता, शादी हो गए थे, एक साल बस साथ में रहे, अब बच्चा बच्चा हो गया, अब तो मुझे कोई फिक्र ही नहीं, चाहे वो उधर रहे या इधर, मैं तो अपने बच्चे के साथ पूरा मस्त रहती हूँ। पम्मी, देखा, अगर न तोहें अगर तकलीफ उकलीफ देही न, जैसे अगर मारे ओरे, तब हमें एकदम बिंदास बताऊ, ठीक ना? हमें बिंदास बताऊ, मार सरऊ जो ना उनकर हम कचुम्बर निकाल लेबे। हम जैसे प्यार करे थे, उ जहाँ भी रहे, भले से हमसे शादी ना भई, उ जहाँ रहे एकदम सुखी से रहे। वैसे तो बहुत बड़ी गलती करू, तू आपन बियाह कइलू, हमहीं से करे चाहत रहत हूँ। हाँ, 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 देखो, अभी मेरी गलती मत दो, ठीक है? जब मैं बोल रही थी कि चलो शादी कर लेते हैं, मैं तो तुम्हारे साथ भाग के चलने के लिए भी तैयार थी। तुम ही बोल रहे थे ना कि अरे परिवार की नाम खराब हो जाएगा, ये हो जाएगा, चार जन क्या कहेंगे। यार पम्मी, यही तो बतिये हो ना, हम थोड़ा जिम्मेदार पड़िए ना। हम सोचे अगर तोहे लेके भाग चला, सबकर बदनामी होए और सबकर नाक कट जाए, यही वजह से जौन हवे प्यार आपन त्यागे के पड़ा। चलो कोई बात नहीं। अच्छा, तोहार बच्ची कितना दिन भई? अभी 6 महीना हो जाएगी इसी महीने। 6 महीना। कुटुक कुटुक, कुटुक कुटुक। देखो उधर। किटी किटी, टिडी टिडी। बहुत अच्छी हो तोहार बिटिया। अगर हमसे शादी भई होते, हाँ। तब वो ऐसे ही होता है। हाँ। ऐसे होत, बहुत अच्छी हो तोहार बिटिया है। तो तोहार भतार कब आए? अब पता नहीं, ये तो खाली देखो, पापा है नहीं, लेकिन फिर भी पापा, पापा, पापा। अच्छा पम्मी, तो जौन नंबरवा दे रहा था, नंबरवा लागत काहे नहीं? अरे क्या बताऊं, मेरा मोबाइल, सिम सब कुछ बदल दिए। सिम तो छोड़ो, मुझे ही पूरा बदल के रख दिए। हरामी सार, मजबूरी न रहे होते ना तो बियाह न होए दे सरवा, खाली परिवार के नाते, बदनामी के नाते खाली जौन हो प्यार त्यागे के पड़ा। कोई बात नहीं, चलो। और अंकल आंटी कैसे हैं? सब ठीक है। का थई पम्मी, स्कूल वाली जितना बात हो सब याद हो तुम्हें? मुझे सब कुछ याद है, लेकिन अब वो सब याद करके भी क्या करूँ? जितना याद करती हूँ उतना ही कष्ट होता है। अरे यार, दूसरे घरे महल कितना टाइम लगावत हैं। एक तो जवन खड़ूस आदमी हो ना, अगर जान जाए कि हमें चूतिया बना के भेजे रहन, तो और गरमाए के मारे, और बिगड़े भाई साहब, जान लेने। हमार तो भाई पहले ही गांड फाटत रही। का रे सारे? का रे? कहाँ ओकर सारे धन नोचत रही रे? कहाँ नोचत रही? बोल, उ तो गाय देखे सारे अपने बच्चा के दूध पियत रही। दूध पियत रही। उ तो गाय देखे सारे हमें काटत लेत बना, गाल भागे अपन। हाँ? कहाँ करे रे? बताओ, कहाँ धन नोचत आओ कर? बोल, कहाँ गए सर वो? वो कहाँ गए? हाँ? वो कहाँ गए? आवत है ना भाई, आवत है। हाँ? आवत है। हाँ, आवत, लेकिन ओके सारे का बात है? एक बात सुन ले, हमसे कोई कुछ बोले सही हो, अगर हमसे कोई झूठ बोले ने, हमार पूरा सुलूक के राख हो जात है। हाँ, कैसे झूठ बोले सरवा? हे, चल निकल, हे, चल निकल, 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 हे, हे, चल निकल, चल निकल, चल। जात है, का जात है? नहीं निकल, हमारे घर से निकल, कहाँ गया सर वो? लेकिन निकल, कहाँ गया वो रे? चल निकल। अरे सरवा कवा। ए, चल निकल, निकल, जल्दी निकल, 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 निकल। निकल सारे घरे निकल, बाहर सुन के दे हम। निकल, निकल, निकल। का रे सरवा, काहे तोने हमरे घर में बार बार लखत है रे? आए सार घर बैठे तू घर बार बार लखत रहा, हमरे घर में कुछ हो का? चल निकल, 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 चले निकल। एकर मतलब हमरे घर में कुछ जरूर होत बाटे। ना, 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 ना। ए, ए, नहीं। जवन कुछ ना, तमाचा, कुछ ना, कुछ ना। पहले बतिया सुना। जवन तमाचा मार सुना के खून गिरे लगे जाना। हट, पागल साले इत्ते। अच्छा, उहउ का दिन रहा, जब हम तोहे लाइन मारत रहे, जब टीचर आए, हम तोहे ध्यान से देखत रहे, देखत देखत एकदम खोई गए, तू हमें देखत रहो, टीचर आए, हमें कहतन कि "क्या जी, क्या देख रहे हो?" अरे, हमार तो हालत खराब होइ गई समय, लेकिन टीचर को पता हो गया कि इन्हन के जौन हो चक्कर चलत है। हाँ, प्रिंसिपल सर को भी तो पता हो गया था। सबके पता चल गया, सबके। तभी तो मेरी शादी भी करवा दी मम्मी पापा। अच्छा, काती पम्मी? हाँ? तब स्कूल वाला दिन जौन हो, फिर याद कर लिया जाए। अब क्या याद करना, अब तो शादी ब्याह हो गई, अब क्या? तो शादी तोहार बा, हम तो रड़ुआ है, हम तो जैसे पहले रहे वैसे बहिए वही। क्या चाहते हो आप? अरे, चाहे का, बस वही थोड़ा सा, थोड़ा खाली वही पल याद आ जाए, बस जौन पुराना पल रहा है, वही जौन फिर नया। चलो, ठीक है। पम्मी। हाँ? यह का होता? का रे, पागल सारे, हम चूतिया बनाए थे, कहाँ से निकले अंडा पकड़े, पागल कुकुर पकड़े भैया, छुड़ावा था, ता छोड़ता ही ना बाटे। और दूसरा यहाँ ऊपर चढ़ के, ई कवन है रे? ई कवन है? आय? वो कौन है रे? तई के हमें पहले से बोला सारे। हाँ? ये ना, बोले? मेरे स्कूल के टाइम के टीचर है। तोरे स्कूल टाइम टीचर बा, टीचर सारे के? हाँ, सारे। हाँ, thank you mummy. हाँ, सुनो, सुनो, काका जी, सुनो, सुनो, सुनो। चल, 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 पहले हमार बात सुन, पहले हमार बतिया, पहले हमार बतिया सुन ले। देखा, पहले हमार बतिया सुना। अब, हाँ, हम देखे में ना, भले से लवंडा लागत है, लेकिन ना, जब अपने नैहरे में रही ना, तब यहाँ ना कोचिंग करावत रहे, कोचिंग। तो यहाँ कौन कोचिंग होता? यहाँ कौन पढ़ाई होत बाटे? नहीं, नहीं। तोर शादी बियाह हो गया, लड़कियाँ भी हो गया, इन्हें कौन पढ़ाई हो यार सारे तई? अरे, नहीं, कौन मास्टर बा, कौन मास्टर तोसे बियाह शादी तो ओसे मिले जात है, ऊपर छते पे? नहीं, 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 सारे छिनरा मास्टर है। अरे, नहीं, नहीं, पहले बतिया मार सुन ले, पहले बतिया सुन ले, पहले बतिया। एक बात कान को सुन ले, हमारे बेटवा ना हो, अगर हमारे बेटवा रहत ने, तई के ही उठाई नीचे फेंक दे। शुक्र मनाओ सारे, जा, बाहर जा, जा। अरे, एक मिनट, अब सुना हमार, पहले हमार बात सुना, जो हमार बात को सुन, देखा, देखा, देखा। जब है ना, मतलब तू गलत समझत है। अरे हम नहीं पढ़ाए रहे, खाली हम पूछे आ रहे कि जैसे नहीं पढ़ावत पढ़ावत हम कमाए चला गए रहे, एकरे बाद जो ना हम आए तो हम खाली पूछे आए, तोर रिजल्टवा बढ़िया आए रहा कि नहीं बदवा में कमो में। हाँ। रिजल्टवा फजल्टवा भोसड़ी का बे, एक काम सुन ले, रिजल्ट फजल्ट ये मत देख, ते घर सारे तक नीचे देख बता, ते नीचे चल, चल तोर टीचर सारे बतावा दे, तोर टीचर है, चल, चल। चल निकल, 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 जल्दी निकल, सारे निकल, जल्दी निकल, जल्दी निकल, निकल, निकल सारे घर में, जल्दी निकल। अगर सारे तो ओकर टीचर न रहते ना, तोर सारे मार फ्यूचर खराब कर जाने। ए, एक जल्दी निकल, एक निकल, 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 जल्दी। चला भाई साहब, चला, जल्दी ले निकल, जल्दी ले निकल, देख बे, काट दाई। चला हो। चल, चल, चल। चल निकल। और तू बतावा, तू कर का स्टूडेंट हऊ तू, स्टूडेंट? आय, ऊपर करो मिले। घर चल, चल घरे में, घरे में चल, चल घरे में बताई थे, चल घरे में।